है ना, ले पर साइन करा। हम साइन ना करब, तलाक हमका ना देक बा। तलाक दे दे, शादी हम तू कइ देहे होई। अरे नदीगाड़ू, तू आए बाटे हमार तलाक करावे? अरे शॉपिंग कराओ तो खूब, हमरे पैसा बहुत है। अरे राम, बड़ा घाम होइ गया है। घरे वाले का गोड़ सोड़ नहीं सकते न, मेहरारू है अलग से जीव बियाए रहत हमार। इतना घाम होइ गया बाटे, बतावा ले अबे खानो नहीं खाए। जल्दी जल्दी गोड़ दी दू चार कुदार और चलित बताइए भाई। अरे राम हो, पानी लावा। आवत ही। हने ले। गर्मी बहुत आ, पानी नहीं ले आ सकतू? का हम पानी के ली नहीं, ठेका ली नहीं का? अंगिरात या बहुत, बैठे बैठे खात या। खाना जा लावा। खाना नहीं बा। का होइ गया? खतम होइ गया बा। अरे भाई, ये कैसे खाना खतम होइ गया बा? जैसे हमका कल बजरिए ले आए गे रहा, कपड़ो, सड़िए खरीदे बिना कहा हमार पैसो खतम होइ गया बा, वैसे खानो आज खतम होइ गया बा। अरे बतावा ले, रमवा के मर्जी, मनसेधू जाए काम करे खेते में और मेहरारू हियाँ खाए के आराम करे। का जाने बाटे, हम चली करी का हुई खेते में काम? आ खेते में काम न करबू त कम से कम खाना पीना तो पूछ लेवा करा। जब हमका लियाए ना जाते, हमका कपड़ा खरीदे बिना ना लियाए गए बजारे, कहे पैसा खतम होइ गया बा, तो हमहू ऐसे कह देते खनवो खतम होइ गया बा। बस इहे खाए के अढ़ैया भर आराम से सोवा, देही खाना केकरे लागे, तोहरे कि हमरे? एक बात बता देत ही, हमरे शरीर पे जाया जिन। नाहीं त का करबू? नाहीं ठिकाए ना। ठिकाए ना। नैहर में रहू त टिटिहरी से रहू एकदम। हियाँ आई गेउ, खाए खाए मोटाई गेउ। तोका एक ना हजार ना बता दे, हमरे शरीर पे जिन जाया। ज्यादा अंगड़ाऊ ना, बता देत ही, बात इतनी बा। नहीं त का करबे आय? अब का बताई हम, अबहीं मेहरारू के ऊपर हम हाथ नहीं छोड़ित, बस इतना ही है भलाई। बोलू जिन, मूड बहुत गरम बा। आ, सोचबो ना करे, इहो बता देते हम ओ। अपने बाप का कह दिया, एक ही दुकान खोलाए दे, और आराम से इनसे कमाए कमाए खूब शॉपिंग करा दिना रतिया। काहे हमार बाप खोलाए दे, हमरे बापे के ऊपर जाबे तू? अरे भैया, ई तो यार एकदम जान लिया, मारे है हमार धज्जी उड़ाए देती है। अरे मनसेधू अही तोहार, हम कुछ तो लाज शरम करा। मनसेधू है या कौन हुआ? सबे मनसेधू बाटे, सब लियाए जात हन बाजारे हाटे। कबो लिया ना जाबे, जब लियाऊ जाबे, कहबे हमरे पैसा ना बा, खतम होइ गया बा। तो अरे रमुआ रे, लाई चला हमका दुकनिया बैठाई द्या, हम वहीं का, मतलब काम करत पड़ा रहा, तू खूब शॉपिंग करू रोज जाए जाए। उतने में ना होए माए, देश परदेश ना जाई, खेत कइ दे, गोड़े कइ दे, है बस। अरे भाई, ये दुकनिया बैठा देबू, अब बतावा, हमार 2-2, 3-3 लाख के किडनी है, अब केतना दिन तू शॉपिंग करबू? पूरी तोहार उमर बीत जे शॉपिंग करत करत। का किडनी के पूछबे ना करे। अरे राम हो। पता ना सही बा कि फेल होइ गए बा। जब हमार किडनी फेल होइ गया है ना, तो हम जात ही वकील के लगे तलाकनामा बनवाउब अब। का तलाक लेबे, वकील के लगे जाबे? जा पहले अपन किडनी सही करावा तू, तो चाहे वकील के लगे ले आ तलाक। बहुत लंबी लंबी जबान चले लाग गया तोहार चपड़ चपड़। देखा, बहुत जल्दी में तोहका हम सोझियाई। हाँ, जा, जा, पहले देख ले, हाँ। जय राम वकील साहब। जय राम। अरे वकील साहब, सब लोफ होइ गवा। का भा, बतावा? का भवा का, मेहररुआ के हमरे जबनिया चपड़ चपड़ चले लाग गया है, बहुत तेज यार, जैसे केहू सिखाई पढ़ाई दे रहा है। तो का करी हेमा हम? अरे यार, करे कुछ ना है ना वकील साहब, चल के हमार तलाकनामा बनवाए देते बस। अच्छा। हाँ। चला ठीक है, चला चलते ही। बहुत परेशान होइ गए हम, जान ले। चला ठीक है, चलते ही। चला। बैठा वकील साहब। बात का हो, बतावा? बात यह है कि हमसे बहुत झगड़ा करत है। अरे यार, तो झगड़ा होबे करे, शादी भा है का। अरे झगड़ा यार बहुत तरह क होत है, लेकिन ये ऐसा ऐसा बात बोल देत ही ना कि जान ला हम जैसे कुछ करते ही ना रहित। का करत है? खेते गोड़त है उहे। हाँ तो खेत ना गोड़ा तो खाए कहाँ से पैबू? अपना तड़हइये फाँक बैठी रहत हू। चला ठीक है, मतलब इनका तलाक दे के है ना? हाँ, तलाक दे के है। वैसे ही बहुत पहले होइ जाए, बहुत लेट होइ गए। काहे वकील साहब? अरे और का? ले साइन करा फिर। हाँ, जल्दी लावा, हम साइन कइ दी, छुट्टी मिले हमारे ऐसी। है ना, ले पर साइन करा। हम साइन ना करब, तलाक हमका ना देक बा। तलाक दे दे, शादी हम तू कइ देहे होई। अरे नदीगाड़ू, तू आए बाटे हमार तलाक करावे? अरे शॉपिंग कराओ तो खूब, हमरे पैसा बहुत है। का वकील, हुआँ कोर्ट में फीस यार, फीस के चक्कर में भागत है, और हियाँ आया हमार मेहररुए के चक्कर में सीधा भाग जाता है। अरे यार, तोहका तलाक देइन के है, तो उसी का मतलब है अब? अरे तो यार, तलाक देब यार, तो तू लहा लइया बे। अरे यार, तू के होत है बोले वाले? साइन कर चुका है अब तो। हाँ यार, हम तो फंस गए एकदम। तार मेहरारू थोड़ी यहीं है बे। अरे यार, अबे उतना है, हमका यार तलाक दे है यार। हाँ, तो साइन कराए देते, नहीं फर्जी साइन हमहिन कइ देब का। ले, साइन करा। कहा तो ना करब साइन ना। अब वकील, इतना यह है तो हाँ इज्जत कि तू हियाँ से उठ के चला जा। तू ना बोल सकता बीच में। तू यार जबरदस्ती तलाक कराए देबे यार। मान ले हम ओका डरवाउते ही रहा होई तो यार। लाओ फीस दे फिर हमारे। कौन फीस यार? अरे तलाक के और का? नहीं साइन कइ दिया, उल्टा केस में फंसाई देब, तू चला जाबे जेल। अरे यार, चला फीस दे देबे, ओकर कागजवा फाड़ के फेंक दे, हाँ, ओका हम समझावे बिना, हड़कावे बिना ई सब करे रहे। तो हमका का करे बोलाए ले हियाँ तक? तो ओका बोलाए रहे, तनी डरवाउबे यार, तू अपने काम गांठे लागत है। जहाँ जाबे वहीं लबर लबर मुँह मारे लगबे। अरे तो वकील के काम का बाटे? हाँ, काम आटे एक दूसरे के मेहरारू लबर लबर मुँह मारा, फीस फाटा ना ले आए। इस काम जिन करा करा अब। चला ठीक है, समझ में आई गे, नाई कौनो लहा लइ जइहें। चलते ही अब। चला। खानवा मिले कि ना आए अब? अब तो और ना देब, वकील लिया के रहा। अरे राम रे। खाया अब करे रे, हमहू जात ही। कहाँ जाबू तू? जाते ही आराम करे, वकील लिया के अरे तलाक देवई है, एको टेनी ना बने खवाउबे। आय बतावा ले, तो पगलवाए दे हमका एकदम। चली हमहू भाई पानी पी काम चलाई।